क्या दे ले रहे थे? पेन देत रहे मैडम जी, असल बात ना, हमरे घर में ना गौना है ना। ये कौन सी बात है? हमको बताया नहीं, छोड़ा ना ना। का भाई जान, का है? ये मार दी, मार। हमका मार दी आज। अरे तुमका मारू। फटाफट चला यार, बहुत लेट होता है, जानता है क्या? यार, लेट होता है। सूरज भाई। हाँ भाई। हमारे वाली देखा कि ना? तोका देखा, इनके हम पटाए के रहब। तोहरे बस का है? नहीं, तोहरे बस क्या है? दिखाई तोका? दिखावा। एक मिनट, ऐसे लखत रहा, निगाह मारे। हाँ यार। देखिए। हो इस पल मेरे हो, कल शायद ये आलम जिन तो। चला ठीक है, लेकिन एक दिन चले वो पार्टी करे। चलो ठीक है। तो रोज डेली लेट होइ जाइत है, जब से दूरी महुआ चुए ला, तब से रोज लेट होत रही थे और रोज मार खाई, चलते यार जो देखा। मैम, अभी तक बच्चे नहीं आए, इतना टाइम हो गया, पता नहीं इन लोगों को दिखाई भी नहीं देता टाइम। सही है, अबे घूम रही होगी कहीं। ए, घूमने का टाइम है? समय से ट्यूशन आना चाहिए बच्चों को, आ जाए तो उनको डंडे ही पड़ेंगे। सोचते हैं इतने बड़े बड़े बच्चे हैं, क्या मारे इनको। वही करना पड़ेगा। आ जाए तो दिखाएंगे हम, पढ़ाएंगे नहीं, बोल देंगे जैसे आए हो वैसे वापस जाओ। फीस पूरा लेंगे। ठीक है, थोड़ी देर इंतजार करो। थोड़ा इंतजार कर लेते हैं 5 मिनट, कोई दिक्कत नहीं है, 5 मिनट और देखेंगे बस, लास्ट चांस। मैडम तो आज एकदम आग भया है यार। आग भया, पानी फेंक दे सरऊ। अरे वो वाला आग ना, गुस्सा नहीं है। चला अच्छा। ओली आई मैडम जी। नहीं, घुस जा। पूछा बेकार है यार। आइए आइए, आप ही का इंतजार था। कोई टाइम है आने का? अबे नौने पौवे होता है मैडम जी। नौने पौ कि 8:45? अरे वह 15 मिनट बाकी बा। यही पढ़ाते हैं तुमको? चलाई मैडम जी? नहीं, वहीं पे खड़े रहो। चलो ठीक है, खड़े रहेंगे। टाइम हो रहा है। कितना पागल है, छड़ी मंगाए क्या? अलग से काहे खड़े? इनको स्पेशल लगता है कहना पड़ेगा अलग से। पता है मैं इन लोग क्या करें, इनका दिमाग ही खराब हो गया। अभी वो बबली और जो है पिंकी नहीं आई, और एक एक करके आ रहे हैं, कोई टाइम ही नहीं है इनका आने का। आ जाए तो देखो क्या हाल होता है इनका। तोरे हाथ आए चक्कर में आज बहुत लेट हो गई है। मैडम जी, I come in? Yes, come in. ये कोई टाइम है आने का? तुम लोग कहाँ पे थी, इतना लेट हो गया? मैडम जी, धूप लागत है बहुत। धूप लग रही है, काली हो जाएंगी। चलो बैठो। लोग इतना बिगड़ गए हैं, पूछो मत। तुम्हें दिखाई नहीं दे रहा है, लड़के के लाइन में बैठ रही हो? पागल हो क्या तुम? लड़के के लाइन में चलो। ये भी दुष्ट है, लड़की के लाइन में आके। हमारी कौन गलती है? हम तो यहाँ अपने लाइन में बैठे हैं। नहीं, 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 तुम ठीक हो, अपनी जगह पे हो। ये खुद ही आके लड़की के लाइन में बैठ गया था। इसकी आदत ज्यादा गंदी है। चलो बच्चों, हाजिरी बोलो। राजवीर। Yes ma'am. Monty. Yes ma'am. अमन। Yes ma'am. एक बच्चा नहीं आया है क्या? मोटू नहीं आया क्या? नहीं मैम, वो अभी जो है महुआ बीनने गया है। पागल है, करी है। आ जाएगा ना तो इसका हाथ पैर तोड़ के ही रख देंगे। और बबली। Yes ma'am. तुम पीछे क्यों बैठी हो? आगे आओ। पिंकी, तुम पीछे जाओ, छोटी है, उसको आगे बैठने दो। पिंकी। Yes ma'am. वही है गैर हाजिरी, आ जाएगा तो उसको देख लेंगी हम। चलो ठीक है। मैडम जी, जाए दो। अभी आए, 1 घंटे भी नहीं हुए, एक दो शुरू हो गया तुम्हारा। मैडम जी, कल मछली खा रहे, पेटवा ऐंठा था, मैडम जी, जाए दे। मछली क्यों खाए होते हैं? मैडम जी, कटवा गड़ा था। मछली क्यों खाए थे? मछली में कांटे होते ही हैं। मैडम जी, कल बना था मछली में खा। बना था, खा लिए, कम खा लेते। मैडम, ज्यादा नहीं भाई, यहीं पर हो जाएगा। जाओ। मैम, चले जाते तभी अच्छा था। हमको भी पता नहीं कहाँ से छुट्टी मिल जाती, पढ़ाना भी नहीं पड़ता। मैम, मैं क्या अंदर? अंदर पूछ रहे हो अभी? ये कोई टाइम है आने का? सही टाइम तो है मैम। कहाँ पे थे? वो मैम ना, महुआ बीन रहे थे हम लोग। महुआ ही बीनते पापा बोले कि पूरा ये वाला पूरा महुआ बीन के जाओ। आपके पापा कैसे हैं? पढ़ाई लिखाई में नहीं ध्यान देते हैं। अरे आपको तो देना चाहिए। मुर्गा बनाओ इनको, मुर्गा बनाओ। चलो मुर्गा बनो पहले। अबे काला बनाए रहो हो। आ जाओ बनो। आज तो ना बना। डेली बनना पड़ेगा जब लेट आओगे तो। पैसे दे दी मुर्गा बने खातिर। तो पैसा दे रहे हो पढ़ाई करने के लिए, तो हम यहाँ पढ़ाने आए हैं, तो आपको टाइम से आना चाहिए ना। क्या अच्छा पढ़ोगे बे, जनी का? अब ये नाम लिखा था वहाँ पे। कितना बहस कर रहा है, छड़ी मंगाए क्या? मैडम की कोई इज्जत है कि नहीं? बैठे कि नहीं बैठे मैं? चलो पीछे बैठो। पीछे बैठे, बिल्कुल नालायक है, सबसे ज्यादा नालायक बच्चा है। कहीं घूम रहा था। चढ़ गया ऊपर आया तो भाई कहीं। गरमा जिन ज्यादा, बताते ही। कहीं दूरे रहा। दूर तो रहबे करे। आते ही लड़ाई करने लगा। अब मैडम जी, हम ये वाले में बैठ जाए। अरे चुप रहो तुम लोग, पता नहीं कहाँ से आ मैडम जी, गठिया लगा के छौनिया से मारा था पिछुआ से। ये क्या है, गठिया लगा के ठेहुनिया से मार रहा है? बोले तो ना मैम जी, बच्चों। दूर चला जाए, बस जान लगे भाई, भोंक दे तोरे। मैं ये भाई जी, काय वाले में हम? कोई डंडा उंडा है क्या वो, जिससे मार रहा है? नहीं, डंडा नहीं, पैर को बोल रहा है, पागल है ना। अब क्यों सट कर बैठे हो, थोड़ा पीछे हो जाओ। कहाँ सट के बैठे हैं मैम? ठीक है। ये आया नहीं, बदमाशी इसका। देखो मैम, बोल रही हो कि सट कर बैठे ना, तो ये हमारे पास सट रहा है। तो कहाँ बैठी हम? लड़कियों के सट के क्यों बैठ रहे हो? इहाँ ना बैठी, हुआँ ना बैठी। मैडम जी कहती हैं दूरी बैठा, समझ में ना आवती है। खातिर हम अउबे ना के स्कूल में। अरे हमरे कपड़िया चढ़ ले। हजरिया माल हो। पिंकी, क्यों पेंसिल मुंह में डाल के बैठी हो? मैम, नोक टूट गया। नोक टूट गया है तो मुंह में डाल लोगी? वही वाटिंग छेड़ी है। शॉर्पनर नहीं है तुम्हारे पास? तुम तो मत बोला करो। वैसे काम करती है। खाना खा के नहीं आई है लगता है ना। हाँ, इसको ज्यादा भूख लगी होगी तो सोच रही हो पेंसिल ही खा ले, शायद इसी से पेट भर जाए। मैडम जी, मैं हाजिरी लूँ ना, हाजरिया में, हाजरिया। हाजिरिया यानी टाइम हाजिरी लिया जाता है। हाजिरी बोला जाता है। अरे, का लेट आओ तो हाजरिया बोलबो? गए हाजिर है तू, भले आया, चढ़े नहीं आए। तू जिन बोला। चलो, कोई बात नहीं है, चढ़ा दे रहे हैं, पर कल से लेट मत करना, ठीक है? कहाँ हमका चढ़ावत गया अब? वही हाजिरी। हाजिरी। अच्छा, हाजिरी चढ़ावत। हाजिरी चढ़ावती है, बलि ना चढ़ावती है तो है। तू उल्टा बोल दे, लेबे। तुम लोग जितना पढ़ाई नहीं करते हो, उससे ज्यादा बहस करते हो। छड़ी मंगाओ तो, दो दो छड़ी लगाओ इनको। लंच मिल जा तू। हाँ, तू कहता बात ना किया। चला। मैडम जी, झगड़ा करता है। छड़ी लेकर आओ, छड़ी लेकर। ये बच्चा देखो, जब से आया, एक आवाज नहीं निकाला, बैठा है, पढ़ाई कर रहा है। तुम दांत क्यों दिखा रही हो मुंह में डाल के? मैडम जी, वो जो उल्टा सीधा बोल रहे हैं, इसीलिए। आवाज जिसकी निकलेगी, मार खाओगे। उल्टा सीधा बोल रहे हैं। तुम कौन सी अच्छी हो, मुंह में पेंसिल डाल के बैठी हो? मैम, किससे लिखें? दांत उचार लो। तुमसे तो अच्छी जो है पिंकी ही ठीक है। वो क्या, याद नहीं आ रहा इसका नाम क्या है? बबली, बबली। ये बबली एकदम बिल्कुल पगली ही है, समझ लो, सबसे अच्छी लड़की है। अच्छी है। हाँ, मुँह ना भी जाओ मैडम जी। अच्छे हैं इसमें। ये देखे में अच्छे होते ना, बहुत हरामी होता है। सच्ची? इनकी नहीं। अच्छा, चुप रहो, हमारी फ्रेंड को ऐसे मत बोलो, ठीक है? अंगुरी देखोगे ना, तोड़ देब अंगुरी तो आइयो जान ले। पहले मैं खाना डाक बोल तोड़ देबे। तू कहता बात डाक ले आज। अरे मैडम जी, इनका का? मोटू, कितना तुम बहस करते हो? का बात है? हैं? पेन मांगती। तू अपन काम करा बस। अरे बर्बाद हो गया भाई, इज्जत के चक्कर में, समझे? तू जिन देखा ना, नहीं तू बर्बाद हो जाएगा। चलो हाँ। देख रही हो, ये लोग आपस में क्या कर रहे हैं? पता नहीं क्या फुसुर फुसुर बोल रहे हैं। फुसुर फुसुर बातें भी कर रहे हैं और कुछ दे ले भी रहे हैं। हमें लगता है इनकी आदत नहीं ठीक है दोनों की। इन दोनों को बुलाइए। बुलाओ। ए, तुम लोग यहाँ पर आओ। ओ, पिंकी, इधर आओ और तुम भी आओ। सुनाई नहीं दे रहा है? अबे हमें आंखें दिखा रहे हो। उनको अलग से कहना पड़ेगा। पिंकी। जी मैम। अभी अलग से बुलाना पड़ेगा क्या तुम दोनों को? मारतू तो दिन को राज, तो सही, तू तो मारतू ना चार पाँच को। तुम क्यों बोल रहे हो? इनका समझा ले मैडम जी। मैं समझा लूंगी, मैं देख रही हूँ कौन क्या कर रहा है, क्या नहीं कर रहा है। तू कल स्कूल पहुंची ना बबुआ। लंच मिल जाएगा। तुम इतनी बातें क्यों करते हो? छड़ी लगाऊं क्या तुम्हें? रहा दे। क्या दे ले रहे थे? पेन देत रहे मैडम जी, असल बात ना, हमरे घर में ना गौना है ना। ये कौन सी बात है? घर में गांव होता है कि गांव में जो है घर होता है? एक ही गांव के दोनों जने। एक ही गांव के हो, और कोई नहीं है पेन पेंसिल मांगने के लिए? तुम ही हो? बगलिए है, दोनों जने चल जात ना, हम इनसे ले लेती, हमसे ले लेती। बबली से ले लेती, तुम क्यों ले रही थी इनसे? चाचा के लड़के, हम सोचे मांग ले। चाचा के लड़के हैं। साथ हो जाए इतने। तुम्हारी बदतमीजी हम देख रहे हैं आजकल। मैडम जी, पेन खराब हो गई थी, इसमें क्या? इसको खा ली क्या? ये नोक टूट गई इसकी। छोटी सी बच्ची हो तुम। काहे चबावा जिन करा, बिगड़वावा तुम हो। क्या बोल रहे हो? क्या बोल रहे हो? अभी दोनों को पिटाई करेंगे, समझ रहे हो? हमारी क्या मैडम जी, सुना। जाके बैठो, अगली बार ऐसा नहीं होना चाहिए। ये पर्ची कहाँ पे बाहर है? इनके हटाओ पहले मैडम। ना, ना हटाओ। बदमाश बना रहा है। ना हटाओ। हट जा ना, एक चप्पल मार दे भाई, तेरा अपना। क्या हो रहा है? क्या हो रहा है? क्या हो रहा है? दोनों को बंद लगा दूंगी। हमरे जगह पे बैठा मैडम। जगह लिखा बा इनके नाम। क्या बताऊं? देख लिया, तू बउआ पक्का है, तू बउआ। यहाँ कोचिंग पढ़ने अबे हट जा, संध्या हट जा ना, जान ला तू यहीं। ये लोग भले मारा गया। पढ़ाई करने नहीं आते हैं, शिवतांडव करने आते हैं। तोरो सम्मत आई गया लगा। जैसे मैडम जी का कहा था, कहना तोरो सम्मत आई कहा था, भले मारा गया, ये सब इकट्ठा बा है वहीं। यहाँ इकट्ठा होने की बात क्या है, बताओ? पीछे हो, पीछे हो, बता देते। पीछे हो, पीछे। पीछे हो जाना, कल के सूरज न देख पाबे तू। आज चंदा ना देख पाबे तू। कई दिन हट जा यहाँ से। अरे हम तो मजबूरी जानता ही तू। का जानता है हमारी मजबूरी? हम उहे ले जाबे, बताते हैं। का ले जाबे? जानता तू हूँ, जाने रहा। अरे उनके बात करता है? हाँ। अगर उनके हवा लग गई ना तो हाँ, तोका इतना बोटी कर देब ना, गाड़े बरे जमीन कम पड़ जाए। बोटी ना ता हो ये मौत ही। ए राजवीर, यहाँ पे बहस करने आए हो कि पढ़ाई करने? पहले ये बताओ। चलो पीछे, तुम ही बैठ जाओ पीछे। सुनाई नहीं देता एक बार कहने पे? बचो रहे तू अब। बचा रहे। बचो रहे तू। एकदम ये लोग पागल हो चुके हैं। दो दो छड़ी लगाए अभी बस, तुम्हारे माँ बाप को बुलवाएंगे, तब तुम्हारी खबर लेंगे। बुला लो जा। सबके बुला ले, हमें दादा पर पाजा सबका। मोटू जो है ना, किसी को नहीं डर है इसको, मैम की इज्जत नहीं करता। बुलवाएंगे तुम्हारे पिता को। कितना का डर? पैसा देता है। बोल रहा है, मेरे पापा कह रहे थे महुआ बीन लेना तब जाना, इसीलिए फीस देते हैं तुम्हारे पापा। महुआ में ले कम कमाई बाटे। तो कमा ही लेते, पढ़ाई क्यों कर रहे हो? महुआ बेच बेच के महल खड़ा कर दे हम। अरे चलो आगे बोलो उनको पढ़ने को। तोहार कागज मिल गया है, पक्का है। तोहरो मिल के बात है, अब फिर दे दे काट के। बैठे रह शांति से। क्या करें? स्कूल आ बस। लगता है दोनों में से एक लोग को अलग ही करना पड़ेगा हमको। पिंकी, तुम वहाँ पे क्यों बैठी हो? कुछ ये लोग झगड़ा कर रहे हैं, क्या करें? झगड़ा के जरिए आता है मैडम, ये जान लेते हैं। ये फालतू बोलता है, जब देखो तब तंग करता रहता है। क्यों तंग करते हो? ये कहाँ तंग करते हैं मैडम जी? पिंकी को क्यों तंग करते हो? मैडम जी, छेड़ा थे रास्ता में, हम देखे ही। ये क्या है, छेड़ता है? ये कौन सी भाषा है? अरे पढ़ाई करने आते हो तुम लोग, क्या ऐसी करने आते हो? समझावा नहीं क्या? हमका कहा? बदतमीज हो गए हैं ये लोग। बैठ जाए मैडम जी। गलत। मैडम जी, इनका मुँह देखे रहे एक दिन इनका। देखो मैडम जी, इन्हों का बोला? किसी के बात में मत आओ, हम बैठ जाए। कोई बचा है इसमें? देखित कै दिन साथे रहते हैं। चलो बैठो तुम। कौन ना खड़ को बेहू। ये मोटू पता नहीं कितना लड़ाई करता है, इसको लगता है यहाँ से निकालना ही पड़ेगा। कोचिंग बंद होई है। सड़की पे आई तुम्हारे मुट्ठी में है क्या? सड़की पे आई जाबू के जनी। तो सड़क पे आ जाएंगे। जानू? तुम जो है टीचर से इतनी बहस कर रहे हो तो घर में कैसे होते हो? हम तुम जानते हमारे बाबू जमीन आता है। तू इनसे मजबूर है बस, ना तो अभी तक इनका मार गिरा दे, हमका तोका डरा है। फिर होता हुजूर हुजूर, अब तो कौन ना कहबू? अब कोई बातचीत नहीं होगी। इनका कहता अपन काम करे मैडम जी बस। जब से आए हैं लोग, एक अक्षर पढ़ाई लिखाई में मन नहीं लगा, बहस ही कर रहे हैं, लड़ाई पे लड़ाई, लड़ाई पे लड़ाई। कल हम ये खाली करा, हम पूछी थी, तो तू अपन चबाइन डावत, तू जब देखा तब बिगड़वावत हो हमारे साथ। यही दो लोग ठीक हैं बस। हम दो लोग ना मैम। लेके चुरा ली। तुम तो सबसे ज्यादा बेकार हो। ज्यादा ठीक है। मैम, बताया जी ना। आज मेरा सर दुखने लगा, समझ लो। छुट्टी कर दो। अभी 1 घंटे भी नहीं हुए, 1 घंटे भी हो जाते तो छुट्टी कर देती। देख लो, समय अगर हो गई हो तो। अभी 15 मिनट है, चलो इधर उधर करके निकाल देते हैं। और ये लोग आज मुझे पागल कर दिए। बच्चों, सब लोग अपना अपना काम पूरा करो। जी मैडम जी। कौन काम दे रहे हो? हम तो आए ना रहे। इमला बोल दो। ये इतना एक्स्ट्रा बोलता है क्या इसे का कहे? मैं शिमला बोल दो। शिमला नहीं, अभी तुम जो है इमला, इमला। इमला। आओ। जो बोले वही लिखो। मैडम जी, हमें छुट्टी दे दो, सर दुख रहा है। किसी का पेट, किसी का सर। इनको देखो, पागल हम हो गए हैं बोल बोल कर, सर इनका दुखने लगा। मैम जी, बहाना है। तुम्हार रडवा कहाँ बा? घर पे तो नहीं रख के आए हो? यहीं लाए रहे। यहाँ पे लाए थे, क्या हो गया बताओ? ये ले हुए और क्या, ये चोट्टा ये बा कि फिर से लड़ाई वाली वही बात शुरू कर दिए तुम। ए, मिल तो ना मैम जी। ये ले। भाई बजा देब अगर हमका फालतू कहबे तो जान ले। दी का काट? जब हमसे कौनो मतलब तोसे ना, तो अपन काम करा बस। ये देख के दोनों जने जाते रहा। हम काम ना लिखा, कल तो याद करे जौन दे रहू वो दिन। ये लिखा, हम बस लिखा जा बस। हमें नहीं। फट गया है। हाँ? ये क्या हो रहा है? मैडम, इनका समझा लिया। अबे टीपत रहे ना इनके के। हमको छेलत क्या? क्या छेलत क्या? क्यों टिपाई कर रहे हो तुम? डरावो ना करो मैडम जी, का ताऊ देखता है। राजवीर, ये हाथ से मारता है। तुम्हें याद नहीं है क्या? ये पर नान मैडम, कहीं सोझिया ले इसे, तने पढ़ाई नहीं करते हो घर में? और यहाँ मैम जी कुकुर। अंग्रेज है। हाँ। पूरा काम कर जाए, मैं बाकी ना, ना चाहते मिला लूँ सबसे। हाँ, देखा था ही मिला करता है। दिमाग खराब कर दिया, छुट्टी करते हैं क्या? मैम जी। मैम, इसकी कॉपी चेक करो। मैडम जी, पेन हमारे देख ले। नहीं, ये हटे। अच्छा, इनके में ना हुआ मैडम जी पेन, हम आया। का एक कंपनी खरीदे है का कुल? वो तरह मिले। अबे आजा खरीदे ना, ये भरी है, खोल लावे पूरी। हम खुद अब यहाँ आवत के उनके ए, ये लाज के लगू, ये लावा, दिखाई तो कुछ चीज नहीं दे। ए मोटू, तुम लाओ, मुझे अपनी कॉपी दिखाओ। काहे का? चेक करनी है। का चेक करबू? एमे का भाई, ये बात चेक करबू? शादी यह काम नहीं किए हो? ऐसे बात है। एमे काम नहीं किए हो? का दे रहू? यार, जो कल दिया था, उसको काम करके पूरा आना चाहिए था कि नहीं? सुध ना रहा, महुआ के चक्कर में सब भूल जाई थी। पहले बता देते हैं। तुम पहली बात तो महुआ ही बिनो। अब आज के बाद ट्यूशन मत आना, कल से मत आना। सबसे ज्यादा शरारती बच्चे तुम ही हो। कलम पहले मार दे, बस कुछ नहीं। हमारा कलम है। ए, मैडम ने देखा लड़की छुआ था। ओका बता देना। लड़की छुआ था, तो ओका ना छुआ था। उनका टच ना करे ना, जान ले तो ओका ना छुआ था, तो ओका ना छुआ था। जितना बता दिन उनका छोया जिन तू। काहे का? क्यों मोटू, तुम अपनी कॉपी पहले मुझे चेक कराओ। कॉपी में का भाई, ये तो कॉपी के पीछे पड़े, सादा बैग कल जो काम दिया था वो करके नहीं आए हो? कुछ ना करे यही। क्या करते हो तुम? महुआ बीनी थी। वही, वही महुआ, वही महुआ। हाँ। मैम, इसको निकाल दो ट्यूशन से। अबे तो ये महुआ ही बिनेगा। कल इनके बाप को, अम्मा को बुलाए करके इनको तो का सबका बता, महुआ के लापसी जे खा लेना, वो जिंदगी को तर गया था। क्या है लापसी? लापसी खाए ना, का जानबू? लापसी, पता नहीं शब्द ही कितना गंदा है पहले हम पेन ले बताई, पेन दे मैं, पेन दे। ए, का बा? हमको बताए नहीं, छोड़ा ना, ना? का भाई, का है? ये मार दी, मार। ये लोग क्या हमका मार दी आज। अरे तुमको मारो, उनको मारो। ये छोड़ा, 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 छोड़ा। सारे इकट्ठा हो गए हैं। देख हाथ गए रे। मैडम जी बहुत मारे हैं। पिंकी कहाँ चली गई? बहुत मारे हैं मैडम जी। हे, का बात? का देखा? तोहरे हिसाब से बनवाए रहे फाट डाइन बुसटवा, जौन कलर तोहार रहन। ये तो हम दे रहे। और दौड़ के आया पाछे पाछे, हुआँ दांत ही पोरत रहू जब मारत रहन तो। बताओ। छोड़ावत रहे। हाँ, छोड़ावत रहो, देखत ना रहे, वो तो बस फंस जाता कहत रहू बाद में। और जाते हम दो चार दिन अपना स्कूल मैटर रहा गंभीर। कैसे फाड़ डालेन इतना? इतना अच्छा बुसट हम अपने कलर के अरे, तब एक एक जीव को दो दो जीव लाग हाथ का हुआ भाई। चला, कौनो बात ना, नहीं शेयर के पा रहे ना दोनों। चला, ठीक है, ले अपन कॉपी हो। कॉपी ले, वो नंबर ले। फाटू के तो बाद दूसर खरीदे को। पहले का ले नंबर, ना कौनो देखत तो ना है, ना पता लगे। हाँ, तो ना देखत। फोन करत रहो बराबर। और सुना, दो चार दिन स्कूल आऊ जी ना, घर से बात करना जानती है भाई, हम का करबे करब, हम तोका देखत रहबे ना करब, पता ना बाद में चला, रास्ता में बताई थी तोका। एक काम करा, ये निकल ले, अभी मैडम जी इनको छोड़बो ना करी। तू अपने घरे भाग, हम अपने घरे भागी, फोन से बात में आए। चलो, ठीक है। ये लोग एकदम पागल खाना कर दिए हैं। हमें बोलता बाटू, इतना मारे हैं, कोखा सोखा बैठ की बात है। कोखा सोखा बैठ गया है। ट्यूशन पढ़ने आते हो कि यहाँ पे लड़ाई करने आते हो? सबसे ज्यादा तुम ही शरारत हो। मैडम जी, हम छुड़ावत रहे, हम मार दे। उनका तुम शरीफ बच्चे हो, फिर भी ये लोग तुम्हें तंग करते हैं। कोचिंग तो बंद हो गई, अब चले ना, बस बहुत हो गई उनको। मैम, अब हम भी पढ़ाने नहीं आएंगे, कल आप ही आना। अरे यहाँ जौन जौन घुसा ना, हम कहे नहीं, हम वहीं जानते हैं। जाओ यहाँ से, समय खत्म हो गया, जाओ। तो ये का जानती है ना, जब का, अब उनका मारब, जौन कल अपने मम्मी पापा को लेके आना। चलते के लौंडा फोन करे, पाँच सात बजे, तो मरवाऊ। जो मर्जी करे तुम तो वो करो, लेकिन कल अपने मम्मी पापा को यहाँ पे ट्यूशन पे लेके आना। कोचिंग बंद हो जाएगा अगर मम्मी पापा ले आएगा। तुम्हारे बस में है क्या कोचिंग? अब वहीं फिर हम, वहीं सारा गुस्सा तोरे ऊपर उतरे मैडम जी, बता रही। इतना पागल है, इतना बहस करता है, मैडम के ऊपर गुस्सा उतारेगा ये। किसी को डराता नहीं, सबका बाप है ये। अब वहीं चल दिखाई तुमका, आज ना कहा जाता है, जो ना मार मारे हमें। पता नहीं चलो, कल समय से आना। पता नहीं कौन सी चक्की का आटा खाता है मैम, ना इसको डर है इसकी, ना शर्म है, और बात भी इतनी लंबी लंबी करता है। चप्पल वाला लेते हो नहीं, घाटा चप्पल वाले आई हैं अभी। उसका चप्पल क्यों लेके जा रहे हो? आई है, ले तब मारा बंद। यहीं पे रखो, कल लेके। भाई रखी थी। वो आएगा, राजवीर आएगा, खुद ही अपना चप्पल राजवीर लेके क्या जाएगा। उनका मौत कर दी भाई ना। मारो, मारो दो डंडा, भगाओ यहाँ से, हटो, हटो, हटो यहाँ से, भागो। चलो। चलोगी कि यहीं बैठोगी? चलेंगे, चलो, चलो, चलो। मारे हैं, दिमाग एकदम पागल करके रख दिए हैं। अब हम कल नहीं आएंगे, आप ही आना कोचिंग क्या करें, इन बच्चों को बहुत परेशान कर रखे हैं। इतना परेशान कर दिए हैं, पूछो मत। चलो, सर दुख रहा है, चाय वाय पी के आते हैं। चलो, ठीक है। No, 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 no.